लगतावे लाज ललटेनिया बुतावे दा। छोटे बाटे, छोटे बाटे लड़किया हमार बहुत सही सरवा चंठ बा। छोटे बाटे लड़किया हमार सरवा बड़ा चंठ बा। ओ माई गॉड, इतना गर्मी पड़ रहा है, ठंडा दिए हैं, कहाँ जनी कहाँ पर गए हैं। चलो, मैं पी लेती हूँ, बहुत तेज गर्मी पड़ रहा है। घर में तो इतना पसीना छूट रहा है, क्या बात। ओ माई गॉड, इतना अच्छा ठंडा, पर पेट में तो अभी ठंडा आ गया है, क्या बात। ओ माई गॉड, इतना गर्मी पड़ रहा है, का जनी कहाँ पर गए हैं। कहे थे कि कूलर लाने के लिए, मुझको बेवकूफ़ बना दिए ना। आने दो उसको, बताती हूँ अभी मैं कहाँ पर भी गए हैं। बेना भी नहीं है, इतना गर्मी पड़ रही है इतना। देखो, यहाँ पर भी माछी लग रही है बहुत तेज। एक खटिया भी नहीं लाते हैं वो लोग। चलो, थोड़ा और पी लेती हूँ। थोड़ा थोड़ा पीऊंगी यहीं पर बैठ बैठ कर, कहीं नहीं जाऊंगी। और आने दो उसको, बताती हूँ अभी मैं ना, का जनी कहाँ पर वो गए हैं। लगतावे लाज ललटेनिया बुतावे दा। छोटे बाटे, छोटे बाटे लड़किया हमार बहुत सही सरवा चंठ बा। छोटे बाटे लड़किया हमार सरवा बड़ा चंठ बा। हाँ, देखा सार कहाँ। पापा जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते पतोहू। लागत हमें ठंडवा पियावे न बुलावत का? आवत ही, आवत ही, आवत ही। हाँ। और बतावा, का लेहे हो? स्टिंग ली हूँ। ए, एक मिनट, कैसे बोले बिट्टी? स्टिंग ली हूँ। ली हूँ। ये कुल भाषा हमरे के यहाँ ना चले, जानू नहीं। यहाँ हऊ अवधी भाषा बोला, मतलब भोजपुरी। कहाँ बाटे, कहाँ रहे रे, कैसे है रे, कहाँ बाटू हो, का बाबू, का हाल बा, ऐसे बोला कर, जानू नहीं। चलो, ठीक है। हाँ, देख, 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 फिर ये खड़ी भाषा लागी जोतई। हमरे के ना बोल, हमरे के ना बोल। बैठ, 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 बैठ। का लेहे हो? ठंडा। ठंडा लेहे हो? हाँ। देखी मीठ बा? तोरे भी तो थोरको ना हो। एका बिना लेहे हो? हम अपना भी दुख ले आई। हाँ, हम तोर बाबू ना है रे, हाँ, पापा ना है। हया तो जा खरीद के पी ले ना। काव खरीद के पी ले? और का? ई बतावा, तोहे केथा बिना लिया है, अपने दिन रात बिना तू कौनो चीज खाबू, अब बाबू के ना देबू अपने? ऐसे कोर्रे सोई ही खा पी के, कुछ खाए। अरे, इतना गर्मी होत बाटे। हाँ, अब सही बोलू है, अब सही बोलू है। कूलर दिया दे बाबू। हाँ, कूलर ना लिए, कूलर ना लिए। बाबू से कह दो तो लेके आवे होतन, काहे कि हमें क्या कहते रे, हमारे पैसे वैसे ना बाटे, जानू नहीं। काहे के ना बे? हाँ, हाँ, सब बकायती करू जिन। हाँ, ठंडा दे, ठंडा दे। नहीं। तनी दे, तनी सब पी ले। दे, हमें ना देबे तो पता ही है, फिर तो कोई घर में रहू ना देबे। काहे के ना रह देबे? और का, तो ठंडा हमें ना देते तो और का? अरे, तो हम उनसे बताऊ देबे ने। कैसे बताई देबू? उनसे। बच्ची से? हाँ। हम बच्चियों को मार के निकाल दे, तू निकाल दे, जानू ना, ई घरा केकर हवे, हमार, हम मेहनत से अपने निकाल देता नहीं। हाँ, अपने मेहनत से बनाई, हमसे बकैती करबू तो हम मार पीट देबे तुम्हें दुइ तीन हाथ। ठंडो दे, ठंडो। हाँ? दे ठंडो। तब तू मन बने? हाँ, हाँ, मानम ने, मानम ने, तुम्हें तब घर में रह देब ना, पता हो? कहाँ गए बच्ची? कहत हन कि कूलर लिया दे भाई, तोरे भी तो फ्रिज लिया दे। के, उ कहत रहे? हाँ, और कतौ घूमे टारी चला गए। उ सार दिन भर घूमत लग, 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 ओकर सार घर में रहे ना देबे। खाली तू हमें ठंडा दे बतावत है। ई कितना खरीदे रहो पता हूँ? 20 रुपये के। कै, 20 रुपये खरीदे रहू? और हाँ? का? हाँ? के दे रहा पैसवा? वो नहीं दे रहे हैं। हमरे जेबो में से ना निकाल रहू? अब हम का जानी, वो नहीं के जान निकाले हुई हैं। हमरे जेब में से कुछ निकाला जिन करा ना। हम ना तोहे बिना हम खुदे ले आवा करब 1 रुपये के लोबिन चूस। पी ले? पी ले बा। मीठ लागत ही। पैसे और का तीत लागत है? थोड़ा सा तू पियू है। हम तो पी। जुठारे रहू ना? अरे जुठारे हो तू तब औरो मस्त लागत। ई कहाँ के बनवाए रहे हो? कहाँ से लेहे रहे हो? अरे फैक्ट्री में से बना। फैक्ट्री में से मिलत रे? हाँ? यहाँ तोर बाप बना फैक्ट्री? हाँ? दुकान में मिलत है, ले पी। हम ना पिए, हम पी। ले पी। ए बाबू, ए, कैसन रे तराजू धीरे से पिए, ये से, और का कुल हमरे मेहरारू ठंडवा पी जात। तै पैसे दे रहे का? हाँ? तै पैसे दे रहे? अरे, त हम न देब, त और के दे? ई दे रहे बेटी। और का नहीं दे? अरे, काहे इनका दे दू? ए, नहीं मांगे लगे। हाँ, तो का करी? खीस जिन न पोरा करे, एक बात तोहे और बताई दी। हाँ, तो का करबे? यह तोहार बुढ़ौती में ना आदत ना ठीक लागत। हे बच्ची, का करी? हमार एकदम गर्मी गर्मी होत रहा हमके। का तुम रहाई न देब घरे में, निकाल दे। हाँ, हाँ, ना रह, ना रह दे, हमें ठंडा ना तोहार बाप बनवाए गए हैं। न रह दे भाई, कुल हमार बाप बनवाए हैं। तो के हवे तोर बाप? तू ही तो। ये बता तब, ये तो कैसन बापे के ऊपर जाते तई। अरे, सब बोल देते ना, मैं बोल देते। ना, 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 ऐसे बोलबा तो हम मार देब, कानबो सानबो झरी जाए, जाना ही नहीं। अरे तू थोड़ी पीबा, सिर्फ में हम पिए और ये पी ही। पता है बच्ची, देख, मनसेधू अब मेहरारू पत्तो की, मतलब अब बाबू को पिए थे। हम कहाँ जाबे रे? अरे, उन्हें ना, ये ऊपर से पिए। जुठार पीबे रे, हाँ? ये देख ले। का हो? ज्यादा बदतमीजी नहीं आई। का हो? का? ए, ए, बाबू, ए, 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 इधर आवा, ए। इधर आवा पहले। कहाँ तू ओका पकड़ता है? कहाँ? लो, राजू रह गया। इधर आवा। छीन, छीन। छींक, छींक, हाँ, छींक आवत कहाँ छोटकी साथ हो जात रहा? कहाँ जाए, कहाँ जाए बच्ची? का करे जात रहा? ओ, ओका पहुँचाओ जाए। निहुरे, निहुरे भाग गया, ओकर पकड़े? हाँ, पल्लू। पल्लू, पल्लू, पल्लू हाँ, का कर, काहे के? ये तोहार यार, इनकर ये। और तई सारे का करथे रे? अरे। मेहरारू लिया, ओका घरे में रख। अबे भाई साहब। का हुआ भाई साहब, का? खाई जा रहे। खाई जा रहे। हाँ, ए, ए, झगड़ा मत कर, का झगड़ा मत कर? और तू ओकरे पीछे काहे गया ऐसे? हम तोहरे कारण हमार मेहरारू ना घेरे गई बे। हाँ। हाँ, तोहरे कारण। अच्छा, हम तू हमहू के ना रहाई देबे। हाँ, ना, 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 ना। तू भेज दे अपन नैहर। हाँ, था गर्मी ठंडी ने पार होई मारे। तू नैहर भेज दे ना, हमें लगे भेज दे, बात खत्म। तू राजू। का राजू? तोरे लगे कैसन रे? अरे मतलब हमार जहाँ मेरे में ओकरे लगे। ए, ए, ते तो पहली बात शांत रह कर। का? छींक आवत है। हाँ। तोरे छींक आवत हो, तू हो बताई दे, मार दे, कनबो झर जाए। का कनबो झा, ऐसे झाड़ देबे? ते अपन मेहरारू ते नहीं संभार पाए, तो का का संभार रे? तोरे नाते नहीं संभरत रही, तू अपन बात रहा बताओ से। हाँ। का रे, हम पिया? एक सेकंड यार। ए बच्ची, इतना पी ला। क्या लिया इस बाबू? हम पैसे दे रहे हैं ना। तो पिया ही नहीं सकते? हाँ, पी ले, पी ले। एकदम मस्त बाबू। ए, रुक पहले। छोटकी पिए बेका, तोका ना पिए के, अरे तोका हाँ, बाबू, भलकुन 1.5 किलो मिठाई लग जात है। हाँ। ए, पिए, हम पूछ लेते हैं, छोटकी। ए, छोटकी, ए, यहाँ, यहाँ बताओ, यहाँ आवा। कहाँ तू चापे जात है? एका पिए रहते हैं? हाँ, हम ही पिए। ई पिए रहा, अब तक तू काहे पिए थे यार? ए, का है? ई पतो हवा बिटिया सामान है, हम जाए ओकर झूठ खाए। हमार छोटकी है, हमार सामान बा। हाँ, हमें मेहरारू सामान बा। ए, उधर ये जिन सटाई, इधर ये हम सटाई ने। हाँ, हाँ, बच्ची सही कहते। हाँ। कहाँ तू चापे जात है? उधर है, तू उधर ही रहा। अच्छा, नीचे रह दी ने। हाँ, हम इधर रहा। हमार मेहरारू मंगात, बात खत्म। मेहरारू ओहरारू तोर ना आए, पैसे दे, भाड़ा हम जाते ले आई। हाँ, मैं इतना बूढ़ा ई साला देखे तो मजा लेत मेहरारू साथे। तोहार, तू काम करबा त अपन पैसे ले, हम ना अपन पैसे दे के जाए के हमें पैसे दे, हम मेहरारू लिए, बात खत्म। करे तोनन जब अपन मेहरारू लिए बे, हमार मेहरारू ना आए, यानी तोर माई। ए, देखा बुढ़ैया उदा इनका मेहरारू के जरूरत बाटे। जो बुढ़ौती दान दम रह गए, बहल नहीं क्या? गौवा का करे जात है? हाँ, गाँव करे जात है। गौवा हम का करे जात है? ऐसे सबसे मिले जुले जात है। कतवरुआ बस का करे जात मिले? ऐसे सबसे मिले जात। कतवरुआ बस जात है मिले। यार, एंकर हम जानत है। ए, जो छोटकी, ए, जो बाजार सब्जी लिया। You are fantastic, my ए, ए, हाँ। Husband। जितना है, handsome नहीं है। ए, छोटकी। का करता है? सुनना ना यार, पहले तो हमने बात करें। तै जो सब्जी लिया पहले, निकल। हाँ, तै सब्जी तू पहले बैठ। हाँ, पी ले जो। हाँ, पी ले जो। पी ले जो, इसे तोर बना रहा मूड पहले से। तोरे यार समझ में ना आई आवत। हाँ, बता। जवान जवान लड़के तोरे घर में बैठे हैं। हाँ, हाँ। तू मेहरारू सुन, है ऐसे, ऐसे नैन मंडक्का करता है। ए, ए, बच्चे, हम इसको नहीं करे। का नहीं करता है? ओ, ठंडा देखा तही ठंडा पियता, ओकर जुठारा पियता, बेटवा जुठारा पियता, अपनो पियता, पतोहियो पियावत होबे। ये देखा, हमें, का हमें? हमसे टटुआया जी। ना, तू ये टटुआ तई? हमसे टटुआया अबे जी। टटुआ ना है बाबू। हाँ। सही पूछा भाई, अपन कमाई देब जौने दिन ना, जाने चीर फाड़ के एक कर देब। अबे जैसे सारे हमार कहते तब इतना चिल्लाते। बिहान का अपन खीबे तब तो हमें भगा देबे रे। अपन वाली बात छोड़ा, पतोहिए कमा दे भाई ये सब में। हम समझत हई, हम समझत हई। हाँ, तो भगाऊ देब तो का। नौकरी पास कौन? तोर वाली? और का? अब इज्जत करबे करबे। ए बच्ची, हाँ। का खावे? का खावे देखा? हाँ, नहीं, का खावे? नहीं, नहीं, का खावे देखा? नहीं, का खावे, का खावे? का खावे? हाँ, का खावे बताओ? एक काम करे, हाँ। हमरे मेहरारू को बुलाए बस। हाँ, हम अब हाँ बुलवाए दे। हाँ, बुलाए दे। गाड़ी करवाए दे। रजुआ आवे, हाँ। ओका कह दिए, तू जा। चार चक्का से। हाँ। हाँ, उ जाए, तब तक हम एकर मेहरारू रखावत रहबे। ए, ना, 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 ना। तोर मास्टराइन मेहरारू भई बे, अब तो अपन मेहरारू स्वयं आने जाबे। स्वयं ना जाबे। हाँ, और के स्वयं आप जाइए। हम जाई? ओकर बाबू बुला रहे हैं तुहसे मिले खातिर। बाबू ना, ओकर माई बुलाए हो। हाँ। माई बुलाए। समधिन, समधिन। माई से का करबे? समधिन है ना, मतलब प्रेम, मतलब ऐसे बातचीत करब ने। जा जल्दी मेहरारू लियावा, तू सब जा, हम बाटी ना छोट। कितना तनखाइया उठावे लाग पता है? बताई दी? हाँ। फाटे तो ने? का हो रे? अखिए। बता। बताई दी? हाँ। लागे तो ने? मिर्चा। हाँ। बता। बताई दी? हाँ, हाँ, हाँ। ज्यादा ना, 1.5 लाख। 1.5 लाख? हाँ। एगो चीज जाने? हाँ। ओका घरे बुला ले। हाँ, घरे बुलाओ, कहते ही ना। ओका घरे बुला ले, हम बैठ के ओका खियाई। हाँ, हाँ। हम ओका बैठा खियाई। हाँ। खाली वो अपने टाइम से स्कूल में जाए और स्कूल से तब जा, तब राजू खेर किया, तब तक हम मिल लेते ही नहीं। हेर ना लियाई। हम जाते होरे से गाड़ी करब, वैसे चला जाब। हाँ, तो लेकिन एक दिन बोला ते अपन लगी पहली बार। हम ना बोलाइब ने। हम लोग को समझा लम्बे खाली ऐसे ऐसे कह ले। ए, मार दो कनबोजन झरी जाना ना। ऐसे। ए, बताओ, यहाँ, ऐसे यहाँ, ऐसे। आहा। देखा, तोर मेहरारू जब तक हमार मेहरारू ना आए, तो ये करब, जल्दी कराना है। ना, ना, राजू समय कम बा, राजू का काम ज्यादा बा। हाँ, ये बात। ए, बताओ, यहाँ बा, यहाँ बा। बताओ, यहाँ बा, यहाँ बा। हाँ, हाँ। इने हाँ। तो तुम्हें बुलावे ने, एक लगे, सारे लगे जिन जाओ, जानू ना। कैसे नहीं आई हैं? का कहे बच्ची? कहाँ ते हम खुदे न जावन करे लगे। हाँ। हमें कौन गरज बा? समझदार होई हम। समझदार सबे की। हाँ, हे बताओ, तू ने कह जाते करे लगे आओ जिन, और तू जा, एकर मेहरारू 1.5 लाख रुपये कमात है। कुछ कहे ने, बर्दाश्त कर ली। अरे सर। हाँ, 1.5 लाख रुपया हमारा तोहरा, एक भगा दे सारे के। बुढ़वा बहकाई दे। जा, जा, एक लगे सारे के जिनाऊ। घर में जाके बुढ़वा बहकाई दे। तुरंत भड़ाक से मार दूँ एक चप्पल। ए बच्ची, हाँ। हम जाते जाने। हाँ, जा, जा। ओका समझा दू, आए नहीं जा। लगे। हाँ, सही से रहना, मार जा। फाट फूट जाबे। तोर आदत ना ठीक दिखा दे बाटे। तोहार साहिब का? यही रहे ना, कतो जाए जिन। जा। हाँ। ए बाबू। ए जा। अबे बाऊ चला जाए तब जा भाई, तब तक हम ही बैठ ले। अबे मिला बकायदे से। बाऊ जात है। ए, चला जाता ना। बाऊ। आहा, अब गए। अब जात है हम मिले। आहा।